ए कलुआ के बाप, हम का कहत रहन कि देखो तुम्हरे लिए ना समोसा लाएन सबसे चोराए के, जौन है बड़कई जिज्जी से, मझिलई जिज्जी से सबसे चोराए के बनाए के, अम्मा से सबसे चोराए के बनाए के समोसा लाएन, खाए लियो, बड़कई जिज्जी से सबसे चोराए के बनाए के लाएन, खाए लियो। आ देखो बताओ कलुआ के बाप, देखो बताओ कितना टेस्टी बने है कि नहीं बने है। अरे, अरे, एहमा टेस्टी और ना टेस्टी के कौनो बात है? जौन प्यार से बना के दिया हो, वह हमका निक लागी। का तुम्हरे हाथे का पहली बार खाना खाएन जौन है कि, हैं? अरे, हमेशा आई जाई तो तुम्हरे हाथे खाना बनावा खाई, तो आखिर हमारी दुल्हन आई हूँ, तो का हुआँ पहली बार बनाए खाएन है? तुम्हरे हाथे बनावा खाएन है? और वैसे खाना तुम बहुत बढ़िया बनाउतू है, पूरे घर भरे नमा। अरे, मो कलुआ का बाप, thank you, thank you. हम तो यह जनता नहीं रहन कि हमार कलुआ का बाप हमका मोहाबा नहीं छोड़ी से। भले हम बम्बई में यहाँ रहत अतने दिन ले, मगर मोहात वतने, जैसे हम नई नवेली जब दुल्हन बन के आएन है, तब मोहात रहा, वतने हमका प्यार करत रहा, वतने अबहिनो प्यार करत है। अरे कलुआ क अम्मा, जे जेका दिल से चाहत है ना, तो ओका प्यार कबो कम नहीं होत है जिंदगी भर में, मरते दम तक। हाँ, चाहे हम बम्बई में रहित हुए, चाहे साथे रहित हुए, तब प्यार तो प्यार होत है ना। अरे कलुआ का बाप, यह विश्वास के लिए बहुत बहुत धन्यवाद, अब बहुत बहुत thank you, अब बड़ा वाला thank you. अरे कलुआ क अम्मा, एमा thank you वाले कौन जरूरत है? आखिर हमारी दुल्हन आई हूँ, मैं thank you वंकू नहीं चला दुल्हन में यहाँ। नौ सौरी नौ सौ thank you. अच्छा कलुआ का बाप, समोसा खाए ले, फिर एक बात करे के रहा तोसे। का कहित रहन, बहुत दिन बाद बम्बई से आए है तो का कहित रहन कि, अच्छा पहले समोसा खाए ले तो फिर जौन है कि बताई। अरे बताओ, बताओ कल्लू के अम्मा, बताओ कौन बात रही? ए कलुआ के बाप, हम का कहित रहन कि होली होइ गई, होलिन के जौन आठ होरी होती है, ओमा मेला लागत हवे, तौन जौन है हमरे गाँव के वैसे ही, तौन जौन है घुमाए लउतू मेला में यहाँ, तो बहुत थोड़ा सा जो दूसर होइ जात है। बहुत दिन से मेला पाखर गए नहीं कहूँ, तुम पंचे रहते नहीं, जहाँ जाइत बड़का के साथे जाइत है, आ बड़का जिज्जी के साथे जाइत है, आ तुम्हार बात है दूसर रहत मनइन के साथे जाओ अकेले, अकेले मेला देखे के मन है अकेले, लइके चलो ना हमका मेला दिखाए ला चले ना। अरे मगर कलुआ का अम्मा, ऐसे अकेले कसा का लइके चले जाई, जौन है कि अम्मा का कहिहैं, और अम्मा हाँ तो ना करिहैं, अब कहिहैं जाओ तो सब जने हमहू पंचे चलबे, घर भरी अम्मा होरी जइहैं, अब बच्ची होरी आई हैं समय सब जनी, अब बच्ची होरी जइहैं सब जनी, शकुंतला दीदी हैं उन्हों जइहैं, अब बड़काई भौजी जइहैं, मंझिलाई भौजी सबे जने जइहैं, फिर घरे भरी अकेले कसा घुमा लाई कौनी तना। गठरी लैला बालम मेला चली, गठरी लैला बालम मेला चली। मेला मा जबू धना का काऊ लेबू, मेला मा जबू धना। चटवा लई द बालम चाटत चली, चटवा लई द बालम चाटत चली। गठरी लई के बालम मेला चली। अच्छा, अब मेला मा जबू धना अउ काऊ लेबू, मेला मा जबू धना अउ काऊ लेबू। अरे जलेबी लई द बालम खावत चली, जलेबी लई द साजन खावत चली, गठरी लई के बालम मेला चली। अच्छा परेशान ना हो, देखो जौन है संझा कहिया चला जाइबे खेते से, त अम्मा से बात करबे, अगर अम्मा कहिहैं कि हाँ जाओ दुई जने घूमी आओ जाए, त अपन चल दीन जाई, हैं, कौनो टेंशन लिए का जरूरत नहीं ना। कलुआ का अम्मा, अब आयन हन, अब दो चार दिन रुकाइन का है, त अपन जौन है घुमाए घुमाए दई, नहीं तो फिर बम्बई सिधार ले आबे। अम्मा पठे के मनिहैं, अम्मा रहे दिया है ना, कहें तो एक महीना रुका कहीं मन मा गांठे हन, लेकिन हमका भरोसा नहीं, विश्वास नहीं कि अम्मा रहे दिया है। का भवा कलुआ का अम्मा, काहे लिए नाराज होई गे? का भवा, हम त कुछ कहे नहीं ना। सुनो मियाँ जी, सुनो, नाराज तुमसे नहीं भएन, नाराज तुम्हारी अम्मा से भएन, अम्मा से। कहेन एक महीना रुकाओ, अब जौन है कि अब पूरा एक महीना रुकी के, तब अब का कहते, अप्रैल में यहाँ चले जायो, आ जौन है कि अब अतने दिन पर आयो, साल 6 महीना, तो एक महीना नहीं रुक सकतू? अरे अतना अम्मा का डेरात हो, कह नहीं सकतू कि हमार बाल बच्चा है, तो हमका जौन है कि रुका दिया, हमारा मन करत है बाल बच्चन के बीच में रहे खातिर, तो का अम्मा मना कर दिया है? का बहिनी भैया हो रे, का सही कही था ना? अरे भाई बम्बई से आए हैं, साल 6 महीना पर आए हैं, तो का हुआ अम्मा मना कर दिया है कि नहीं जौन है ना रुको? अरे एक आधा महीना रह लिया तो जाए, बताओ 4 दिन का है, 4 दिन में का हुआ है? 4 दिन में रुक के चले जाइए, हमका तो पता ही ना चली कब आए कब चले गए बहिनी। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, गुस्सा ना। बहिनी उनसे शिकायत उकायत ना करो, नहीं तो भौजी की जौन दिव्या आरबीएल चैनल की सब बहिनी भैया हो रे का कहिहैं, उनसे शिकायत उकायत ना करो। देखो अपन घर का मामला है, सुलझाए लीन जाई जौन है, अम्मा का मनाई दनाई लियाबे कि भाई एक महीना रुकी लिए दियो, हम अपन बाल बच्चन में यहाँ रुका चाहित, मन करत है साथे रहे का यहाँ। गुस्सा ना, रिसियाओ ना, रिसियाओ ना कल्लू के अम्मा, रिसियाओ ना, साथे अपन साथे मिले रहा जाए, एक आधा महीना रह लियाबे तो तुम्हारा जू थारा भरी जाए या हमारा जू थारा भर जाए, ठीक है? सही कहे कल्लू के बाप, आज थंकू थंकू कल्लू के बाप बहुत हमार बात मानत, बहुत प्यार करत, हमका बहुत बात मानत, जौन है कि बहुत दिल से बहुत मानत हो। हम जानी गए ना, तुम्हरे मन मा बहुत इज्जत है हमरे लिए। चलो ठीक है, अम्मा का मनाई लियो, फिर जौन है कि फिर रुकी जायो। और फिर सब कहूँ हमका नानी खिया, हमरी मौसी खिया, और जहाँ जहाँ रिश्तेदारी हमरी घुमाई दियो। ऐसे हमका घूमे जाए कहूँ नहीं मिलता है। अब कहीं के साथे जाई या तुम रही हो तो घुमाई दिया हो, अपन फिर बम्बई चले जाइयो घुमाए उमाए के एक आध महीना रह के। अरे चलो ठीक है, हम बात करबे जौन है अम्मा से, रिसियाओ ना गुस्साओ ना, बात करबे, ठीक है ना? अच्छा ये बताओ, आज हमरे लिए का बनाई हो संझा कइहाँ, का खाना बनाई हो? देखो हुआँ तो रोजे अपने आप बनाई खाई बम्बई मइहाँ, लेकिन अब आए हैं, अब जौन है रहबे जब तक, जब तक अपने हाथे क्या बढ़िया नीक नीक बनाए बनाए हमका खवाई दियो बढ़िया। अरे कलुआ का बाप, काहे नहीं, जौन जौन कहिया जौन जौन बनउबे खउबे, जौन का बताओ का खाए के मन संझा कइहाँ तुम्हार, जौन कहिया जौन बनाई देबे संझा कइहाँ, बस तुम रुकी जाओ एक महीना बस ही। अच्छा चलो ठीक है, संझा कइहाँ बताई देबे, जौन हमार खाए के मन करी, जौन है बनवाई देबे। एक नीक नीक गौनई सुनाई दियो बढ़िया हमका पहले। बम्बई में रही त सुने के नहीं मिलता है तुम्हरी पंचन की गौनई, सुनाई दियो बढ़िया। देखो वीडियो तो हम देख लेती, BRBL channel के नाम से जौन खोले हो सब जनी, वही का तो देख लेते, लेकिन जौन ऐसे सामूहिक सुनाई हो, जौन हमरे आगे मतलब सुनाई हो, वही के बातें दूसरी है, वही का जौन है कि लाइव है, समझो लाइव सुनाई हो, और जौन चैनल मइहाँ देखी तो वही के बात दूसरी है, सामने हमरे बैठ के सुनाई हो, वही के बात दूसरी। तो हमका ये करे बहुत नीक नीक बढ़िया चटपटी चटपटी जैसे खाई तो हम सब नाश्ता पानी करी, तो वही तनका बढ़िया गौनई सुनाई दिया हमका मस्त एकदम। अरे कलुआ का बाप, कहा चटपटी चटपटी जैसे हम सब्जी खाई थे, वही तनके गौनई सुनाई दे। देखा बस सुनाई दे, हम बड़कई जीजी से सब कुछ सीख ली ना, गौनई में भजन है सब कुछ। देखा बे तुमका सुनाई थे बढ़िया वाली गौनई, बड़कई जीजी से सीखे ना। ओ घड़िया ला दो बलम सोने चैन की, ओ घड़िया ला दो बलम सोने चैन की। हाँ, ओ घड़िया ला दो बलम सोने चैन की, ओ घड़िया ला दो बलम सोने चैन की। बहिनी अब भुलाई गन, अब तो भय हमार बेइज्जती। का कही कलुआ का बाप आगे का हमका उतई नहीं न करी। का जनी बड़कई जीजी से बहिनी सीखे न है। हम कहनी है सुनाई दे, यह आवत है तो कलुआ के बाप का। अब बहिनी अब भुलाई गन, अब का करी, अब का कही हम? का भवा कलुआ क अम्मा, का भवा? अरे काहे उदास होई गई? अब गौनई सुनावत सुनावत, सुना ना। कलुआ का बाप, बड़कई जीजी से हम यह वाली गौनई सीखेन रहे, आ जौन है कि हम गए न भुलाए, तो हम कहन कि कलुआ का बाप का कही, यह कही कि देख गौनइये नहीं आवत है, आ सुनावे बैठी गए बड़ी जल्दी। अरे वो बड़कई भौजी आही, उनके मुकाबला तुम कहाँ करी पाई हो? वे तो गौनइन मइहाँ बड़ी फट हैं। आ शुरू से जब हमार पंचन का शादी ब्याह नहीं भरा, पूरे गाँव में उनका सबका बोलावत रहा, उनका नाव चलत नाव। बड़कई जिज्जी का, मोटका जिज्जी का। अब जौन है बड़कई भौजी का, मतलब तुम्हरी जिज्जी का, तो उनके बातें दूसरी है, उनके बराबरी तुम पंचे कहाँ करी पाई हो? देखे बहिनी, देखे, जरा सा भूल गए गौनई कि मारी अपने जौन है भौजी के तारीफ करे लागे हमारी जेठानी के। देखे बहिनी, हमार खून एक परी घटी जात। देखे बहिनी, हमरे लागत है गुस्सा फिर है, हमरे जौन है आगे हमारी जेठानी के तारीफ करे, जेठानी के। देखे बहिनी, हमरे बहुत खून खौली जात फिर यही मइहाँ। अरे भैया, बाबू, बहिनी हो रही, अगर किंचव जौन है, किंचव मेहरियन के आगे किंचव अगर कहू के तारीफ कर दियो, चाहे घरहिन के कौन हुए, तो मेहरियन का मुँह जैसे गोलगप्पा फूली जात, गोलगप्पा।